ए सरवा, जब पानी जरूरत रहे तब बरसबे न करे। धान लगावे के खेत भर देहे त मार पानी ही पानी बरसत। अरे बाटू हो, अरे बाटू कि ना? हाँ बाटी, का भा? अरे सुना, हियाँ आवा रच के। मरि जात हन का? अरे कहाँ इतना सज धज तैयार भई हउ तू? जात ही नइहरे। अरे अरे, तू नइहरे जाबू तो वहाँ खेतवा के लगवाए? हम खेत तैयार करवाए दिहे, जोतवाए तोवाए के। हाँ, तो तोहरे खेते का ठीके ले है क्या? अरे, तो तू न लेबू ठीका, तो का पास पड़ोसी लेही? हाँ, खेत तोहार, धान तोहार लागे, तो पास पड़ोसी ठीका लेही? बतावत हूँ, चला, चला। केथा बिन हम धान लगाई देई? आवत राखी, तोहर बहिन फाट परे, बोरा क बोरा ऊ लइके जाए। अरे, तो ई बतावा, बहिनियो खातिर हक अधिकार बा, उन्हन बेचारी कभौ कभौ आवत हिन, आ दई लई दिहू थोड़ से, त का भे में? तोहार बखाने त करत हिन। कभौ कभौ आवत हिन? हाँ। साल भर में 15 दाई पहुँची रही, कभौ कभौ आवत हिन। अरे, होई गया बा। होई गया बा। छोड़ा, कुल छोड़ा, जा कपड़ा उतारा, कपड़ा उतारा। कपड़ा उपड़ा ना उतार पउबे, जान जाए। ई जिन सोचा कपड़ा उतारब, इतना मेहनत से 1.5 घंटा में तैयार भए, 10 जगह से गए माँगे, तू तो कुछ देवउता नाई। तो मतलब तू जवन है धान न लगबू? धान ओन न लगाउब, लागत है धान लगावे वाली? अपनी नहीं है, करझौसा भूजे है, ना कोला ना, इसे मग समझे है का? अरे तो तू क्रीम पाउडर लगाए घरे में जवन है बैठी हऊ, चापत हऊ जवन है, घामे डहडहात हई हम घामे घामे, तो करिए ना होबई? क्वालिटी रही, क्वालिटी। बड़ा क्वालिटी रही। हाँ, तबई चली आओ क्वालिटी तू। अपने गाड़ी में ना आवा तू। ए! हे। चलो जा, कपड़ा उतारा, कुछ ना हटावा, थोड़ा। गड़ू आई रहन, बियाह कई खेरत रहन इयारे में, टोवत रहे। पहिले जमाना में कहाँ लाइट रही, डेबरी नाई रही, टोवत रहे, कहाँ गएन? अरे चला, हमहू फंस गए। समझू, कहाँ तू, कहाँ हम। चला, अनियारे में खड़ा कइ देबा तू, जाल। अरे, गाँव के बा हमरी की नाई? अरे, केतना नाम होत है, तू। केतना नाम होत है उनकर मेहरारू, देखा, दुनिया मरत हमरे, तू नदियाड़ू पाई है फ्री में ना। हाँ, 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 बड़ा नाम होत तोहार जवन है, का कही जात है कि तो चल बा, छोड़े। नहीं छोड़े, हम न जाबे, जवन है धनवा जवन है के लगवाए, चला ओकर जवन है खेत ओत बन के बा, जा कपड़ा उतारा, मनई ने पहले चल धान लगावा भाई हम। कपड़ा उपड़ा ना उतरबे, नैहरे जात है, 1000 रुपये निकाला फट्ट से। अरे पैसा हम जना फरत ही जवन है, ऐसे 1000 रुपये निकारा, 2000 रुपये निकारा, जब मन कहबू तब जवन है कि धोती उठाई लेबू, झोला उठाई लेबू, चलबू नैहरे जवन है, चल जवन है। समझ के तोहार धुआं फट गया कमाई में तोहरे, पिए खोज बराबर जुगाड़ हो जाए। कवन पियाई देत है तोहर? रिश्तेदार आवत हैं। हाँ। रिश्तेदार आवत हैं? हाँ, हाँ। ले पानी बूनी में उ सब फाट परेन। चाय दे, बोला जिन जवन है। हाँ। हे देख, हम चाय पानी कुछ ना कइ पउबे, हमरे बस की कुल बा ना, जा उहीं माजा धोवा, बर्तन गंधात बा। अरे, अरे यार, बड़ा हुआ खटिया बिछाई जवन है। ये घरा है का हो घसीटना के? हाँ, यही था। कहो यार, सुधरवाए, सुधरवाए से नाय। त सरवा पतरा जवन रखवाए दिहे बाटे। उहाँ जाए के ऑफिस में डायलॉग मारत, इहाँ देखत है, माटी के घर बा। खटियवा टूटही रखे का? उ कुल छोड़ा, एक चीज ध्यान दिहू, खाली तोहार मुँहे निक बा, सहूर गुण त बा ना, तो वहीं सही से रहू। हमार दोस्त हन, हम सब जानत हू, बड़ बड़वा रही, तो वही हिसाब से वो हमें से एक ट्रीटमेंट देत हन। सही से रहबे, जना बेइज्जती कराई देब का तोहार? करर करर चालू कइ दिहिन। अब बस ही छछनात आटे। शांति से रहू, माने सहूर गुण ई न जनाई पावे कि बस खाली मुँहे से निक बाटू। ठीक बा, ना बोलब। हाँ, चल। चल। अरे भैया, नमस्ते। अरे भैया, भैया, और घसीटन भाई? अरे ठीक भैया, चबोकन। और का हाल? नमस्ते भाभी। एकदम, एकदम भैया, बढ़िया। बैठ, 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 बैठ। अरे कैसे आज तू सब यार दर्शन दइ दिहे? अच्छा भैया, बैठा। दर्शन का दइ दिहे? तोहार रोजे तगादा रहत है कि हमरे यहाँ ना आउता, हमरे यहाँ ना आउता। अरे ना भैया, बड़ा नगद लाग आप सब आया जवन है। ए मलकिन, अरे पानी ओनी लियाओ भैया, नात रिश्तेदार आइ गए सब, हमार इष्ट मित्र, लइ आवा। भौजी बुलावत हन का? हाँ, भौजी के बुलावत हन। हाँ। कहे रोड ओड ना बनवाए है राजू? हाँ भैया, थोड़ा सा जवन है कि ये दिक्कत होत है बरिसिया में जवन है, उसे खलिया जात खेत देखा था वो गाड़ी खड़ी करे है। प्रधान चोर है ना, हमारी एक सारे जवन है। पैसा निकाल रहे हैं भैया। जा, आज राजू बेईमानी करे, कई दिन चली। ये गेहूं के सीजनवा रहा होता है, खेतवा खाली रहत, गड़िया लगे ला जात। पक्की रोड से हमरे दुआरे तक जवन है कि पास कइ देहें, लेकिन पैसा निकाल लेहें सब। जवन है भैया, रास्ता नाहीं बनाएन। चला जाए दे। अरे सुनत हऊ, आवा भैया, लइके पानी ओनी। अरे लइ आई राजू, का इतना उतलान है? अब जानत थोड़ी रहिन कि हम सब आवत ही, कहो। हम जान लो भैया, बहुत खुश भाई, आप सब आए हमरे खिए जवन है। घर दुआरो राजू बनवावत ना आई है। घर दुआरो भैया, का बताई भैया, जवन कमाइत भैया, तवन भैया कुल परिवार में जात है, जवन है, का बताई, चल, वो हो जात रहत है, धीरे धीरे सही हो जाए, भैया, सब हो जवन है। हैं? का बा? अरे, तो यार, का बताई? कहो। घसीटना इतना भौकाल मारत है जाए जाए, रोड देखत है बटबई नाई किया और दुआरे इतना किच्चा भवा बाटे। पनियो निकले के साधन ना लागत राजू। का साधन रहे, अड़ोसी पड़ोसी नगदन होई, अपने दुआरे से केहू जाए दे का पानी? अरे नहू तो करत बा, ऐसे न होए, मेहरारू जौन पाए हैं, जौन झगड़ा करत है। हाँ, यहाँ नले के पानी मनई डकहिन ना देत राजू, दऊ के पानी डाकै दे, दऊ के पानी बिना और झगड़ा होत है। देखत है गाड़ी वाला महरे खड़ा करे है। चार दाएं बुलाएन है और उठ के गएन अपने। तब का राजू, गाँव के मेहरारू ढीठ होथिन, हरहट होथिन। और एक हमार भौजी बा, देखा। तो केथा लाए बाहिन राजू, इनकर बात ही जिन करत तू। अरे तो कूद के आवत हिन, आवत रहन, देखा कैसे छटकिन है, दोनों गोड़ उठाई के। अच्छा बा, गिरिन ना, न छितरा गिर जातिन। हे हो, ऐ तनी यहाँ आवा। ए, का बिना मतलब हे हे कर, का हो? 15 जने पहुँच गया हन, काऊ लेके आई पानी पिए बिना? ए, गुड़ उड़ होए, अबे काल लइया लियो भाई, पानी पियावा। कहाँ गुड़ बा? नदी ग्याड़ू काल कहत रहा, गटई सहराता, काढ़ा बनाई दे, काढ़ा बनाई दे, बनाई दे, ना दे है। अरे का झूठ बोलत है पगला एकदम, कहिए हमके काढ़ा तक बना के दे है। अबे आधा किलो गुड़ लिया है, ठूस लू कुल। ठूस ले, हम 52 ठे लड़कियां हन, धाई धाई मांगत हन, ई दे, ऊ दे, दे दे है। देख, देख, रखे होत लइया, जौन है मजाक जिन कर। अब तोरे ये 15 जने रोज पहुंचा रहत हन, पता नहीं के के। अरे धीरे बोल भैया, धीरे बोल, काहे हमार बेइज्जत करावत है? पहली बार आई है, हाथ जोड़त है, धीरे बोल। इंसानों को समझे चाहे, पानी बूनी हो त दूसरे घरे फाट परत हन, लेकिन का करे आजकल मनई समझे। जा तब लेके आवा कुछ पानी उनी पिया बिना। खत्म कर दे गुड़। बिस्कुट उस्कुट कुछ नाई बाटई। कुल खत्म? हाँ। अबे काल हम सामान कुल लइए, हम तोहसे वहीं पूछी जवन है, तोहार भरत नाई छोड़ जवन है। नाई छोड़। सवेरे चाहे से कुछ रहा नाई त खाई ले है। खाई लू जवन है। खाई लू जवन। जानत रहे का? तहर जीजा आई ही। अरे। हाँ। बताई तोहका, रुक जे, जाए दे बहन, तो बताई हम तोहका। एनहु सबके सोचे चाहे पानी बूनी में सबे और सोचत रहिन छटक के गिरे अपने हिये चली आन खिए बैठ बैठ चापी। आई जात गइन। का हुआ? का हुआ? हमार धोतिया नोचत हू तो हूँ। अब हम मारब ना। का बताई? ए भैया, आई बैठा रहा, 2 मिनट आए के, 2 मिनट बस। हमें लागत ना घरे मिठाई उठाई बा ना आए। ई बिना झगड़वाई होत रहा, देखत नाई है। जात होई ने, कुछ आना है। गुड़ आने जाते हैं, और का आने? पागल है, घसीटन राजू, हमें से काजू कतरी खियाई ही, तू कहता गुड़ आने जाता। देखा दुकान है। गुड़, गुड़ तो चहल्ला होत रहा, हमें लागत इनकर मेहरारू कहत रही, गुड़ई बा, घसीटन चल्लाने न, मिठाई काहे ना आइबा? कहा गुड़ा खत्म होइके काढ़ा पियाए है। बा, राजू, तू ना सुनता अच्छे से, तब का बतिया था? उही कहे से भौजी के चक्कर में रहत, का सुनबा? उ कहे से कि मिठाई ना आई बाटे, गुड़ बा ले जाए, खोज पियावत, घसीटन कहन काजू कतरी लेके आवे। ठीक बा, देखा का लेके आवे। और का, मजाक थोड़ी समझत। काजू कतरी खाई जाए। एक नदी गड़ा मार भतार बाटे, पता न कहाँ लुहेड़न करे लुलुआत बाटे, ना दुकाने दौरी बैठी खोलवाई लेब। हे मलकिन। कब है? गुड़ बा का? गुड़ नाई ने। अच्छा देखा बिस्कुट हो देते। बिस्कुटवा नाई ने हमरे खिए। 60 रुपये तार पहिले से उधार बाटे, उधार लाई लेबे, कबो दिखाबा ना। अरे रह जाती तोहार 60 रुपये लेके भगा जाता है जना जो। हाँ, उधार लाई लेही, कबो दिखाबा ही ना कहीं, जब तक घर जना पड़े मेहमान नहीं ते। अरे यार, आए ना आए अबे तक। अरे यार, तू न जनब ना, स्पेशल मिठाई बनवावत होई, काजू कतरी ऑर्डर देके परत है। जानत है गाँव देश कहाँ मिलत है? खड़ा होई, आवत होई। खा लिए काजू कतरी। तो खाली मजाक ए भैया, चबोकन, 2 मिनट रह जा, 2 मिनट बस भैया। कैसन हो धाई हर, धाई हर, का लीले भाने है नी? कहो यार, हमें लागत है ऐसन न होए, धान के खेत देखे गए रहा हो या पानी आने जात होए। काजू कतरी खाए ले। हमें तो लागत धान देखे गए रहन का है। ऑर्डर दे रहे हैं। एक तो इतनी गर्मी, ऊपर से उ सब फाट परेन। कन्नी के था भी ना। हे मालकिन, आई जा तू रे, देख तू, पड़ोसी खींच रच के कुछ मिले जवन है लेती आओ, देखा कुछ गुड़ उड़ हो या चाहे बिस्कुट उड़, जा रच के जवन है बड़ी करियो, तोहरे चक्कर में समय बर्बाद हो जाता। अब लक हम पहुँच गई होइत नहीं हरे। पहले जवन सामने बाटे, हाथ जोड़त है। हाथ जोड़त ही। के कहे रहा है ना सब कावे के? अरे भैया, धीरे बोला, जा, जा, जा। धीरे बोला। तोहरे, तोहरे गोड़े। तो मनई समझे चाहे, जब घर में नाई बाटे, गुड़ न बा, न बिस्कुट बा, तो का बोलाए लिहे मेहमान से हमान? बेलनवा लेके तोहे पीटे तब सही रहबा तू। जा, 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 जा। अब जेकर मुँह न देखवइया, ओकर चली गाँड़ देखी, दई दे तू हो जाई लुलुआई। जे, जे, तई जे, हमरो गुस्सा चढ़त बा। गुस्सा चढ़त बा। तोरे नाते यही होई सकत है, दरे दरे जाई छुछुआई, इतनी निक साड़ी पहने हई, 10 जने से मांग के सजी हई, कहीं याद देखा शरीर ऐसन, और घरे में नून तेल नाई आटा ताई छुछुआई। जा, जा, मलकिन। जात है ये करियऊ, तोहरे वजह से जाइन पड़े। जा, जा। इन्हीं सबके सोचे चाहे ना। जा भैया। जात ही। आफत मचाए हन, गए ओनहु खिए बिस्कुट फिस्कुट नाई रहा। ए करियऊ, यहाँ आवा। अरे का, का देख बोला भैया पाऊ? ला चीनी पाए है, दे दे, चापत जाई। मोरी माई। आई जात गहन आफत मचावइ। इतना मस्त से तैयार रहे, जात रहे नैहरे, तहाँ ये सबे त अउर जीव बिहवाइ लेहे हन है। एखे मेहररुओ आई बाटा, एहू काम धंधा नाइन का, छिनारिये चली आइन। अरे आवत है नो, देखा। ए भाई, अरे राजू, बिलम हो गया, पानी पी। काजू कतरी है। का राजू घसीटन, तू कतौ 2 मिनट एहर जाता, कतौ 2 मिनट एहर जाता। हम सोची कुछ काम धंधा देखत है राजू। नहीं, काम ना भाई, ये व्यवस्था करते हैं। पानी पिए भी तो इतना परेशान है। अरे, हमरे दुआरे आई है भाई, तो इज्जत करब हमार फर्ज है। राजू, हमन रेस्टोरेंट में बैठ के खाए के पी के आवत है, हम का सोची धान वान लगवावत है, ओकरे चक्कर में परेशान है। नहीं, नहीं, तो हम सोचे कि इनके हगवास लगी बाटे, धाई लोअर पकड़ के हर भागत हैं, धाई हर। तो तू पानी लिया भा, पानी हम सब ना पिए भी, का ले आई है? काजू कतरिये दा, मऊ खाई ली। दा राजू, चीनी हुए, हम चूटी परी है, ला खाता काहे ने? अरे, तू ही तो कहत रहे। पिए के मन ना आए राजू खरबूटन। तू सब इष्ट मित्र है यार, समझ सकत है, पी ले भैया। भैया, पानी ओनी पी के आए, एकदम फुल है जाना। अब थोड़ा आराम कर ले, मन करे त पी ले, टेंशन जिन ले। ले ले, ले ले, ले। ना पीबे तो? अरे, पियब, काहे ना पियब? तू राजू गजब है, इतना जात है, बकवाल मारत है, हम तो सोची यार, बड़ बड़वार होबे, बिस्कुट ले ले रहा होता 5 रुपये का, चीनी फीनी ले चला, उ जमाना ला दीजिए। ऐसा ना है भैया ने, गए दुकानियन पे मिला ना है, जवन है तो तोहार गलती ना हो, मेहरारू नीमन पाए है। नीमन है तब भैया खाए के हम भैया का बताई तुमसे, अबे काल लिया एक धरे सर सामान, आज घर में कुछ ना आइबे, लेकिन तोहसे बतावत ही मित्र हमार, लेकिन चर्चा जिन किहे, नहीं तो हम कहीं गिराई के मारे। काल सामान लिया एक धरा, आज कुछ ना आइबे। कुछ ना, सुना, हम कुछ बनवावत ही और तू सब खा। नहीं हे भाई, हाथ जोड़त ही, हम सब खाए के टन चाही, जब पानी ना पियत ही त बनवउबा का? ना, हमरे घरे आई है भैया, जाबा वहीं जानता है, ऑफिस में बड़ी बेइज्जती होई भाई साहब हमार, आई है तो कुछ खाए के जरूर जाए भैया। तब तो कहत रहा हम ब्लैक डायमंड बाटी, नपोर चरखा हो। अरे उनकर बातें निराली भैया। अरे भाई, हमसे सीनियर है ना। ऑफिस में बड़ा बड़ा भौकाल मारत रहे। भैया हम बड़ा ही है, लेकिन ये घर हम छोट हो जाए थे। छोट तो सब होबे आपन आपन भाई बात होत है, घर सब मूस हो जात है, जाना बाहर में सब शेर भरा है। जानत है ना? हाँ। उहे वाली बतिया बाटे ने। अब बतावा तू सरवा 2 घंटा एहर गया, 2 घंटा एहर गया, लेके लौटत चीनी। अरे भैया। सही बताई तो है। घसीटन भैया सही बताई, जब तू एहर गया है ना, तो हम का सोची तू काजू कतरी आने गया है। दोनों जने में यही चर्चा हो। तोहार कसम, सही बतात है, मनबा ना तू, काहे कि हमरे संगे जब तू जात है, हमें जब पैसा देख होत है जाना हो, तो ए पहले कहीं वही दुई पीस काजू कतरिए देता। हम सोची हमहू खिए ही खियाए है इतना त। बेइज्जत जिन कर भैया चबोकन। अरे यार, कौनो बात ना ये है। बेइज्जत जिन कर। ठीक है। रुका हम हमें लिहे आए ही, ये घर में तो ऐसे ही आई है। ले। ए, तो जब कतौ हमन जाए जाए होइत है। ए भौजी, ए, बेना, अरे हम बेना हो कतई भाई। अरे पागल भाई हो तू। ला। ले। बड़वार होई के बेना हो कोई लगन भाई। गरमाई ना देव जवन है। जेठऊ तक छुअत है रे। चलत का दिक्कत? कुल चलत है राजू, तुहार भला भाई, कुल चलत है जवन है आजकल। एठौत न जेठौत। ये जब कतौ हमन जाए लागित है, तो एक टांग उठाए के तहिन खड़ी हो जात है, कहत है केहू से मिले जात है, ले देख, मिले आई है। हाँ, तुहिन कहा था तैयार होइ जे, चल घूम आए। लागत हूँ ठीक मटा करे और ध्यान दे कि तोर पक्का टाइल्स ना है, छटकबू ना, गड़िया टूट गया है। हाँ, टूट गया, तू प्लास्टर लगवाई दी है। अरे, छिनार तोके हरके रहे, चाव चाव के है। जाए दे, दुआरे हमरे कम से कम। ये चीनी ले आई है, नहीं, चीनी पानी पी। चुप, ए, चुप रहो। अरे, बेइज्जती जिन करा, जो ना, रुका, हम बनवावत है, पकौड़ी उकौड़ी बनवावत है हम। ना, कुछ जिन बना। हलवा बनवा, हम कुछ अरे, तू चिंता मत करा, कुछ ना। हम सब खाए क्या है, बताए तब ना रेस्टोरेंट में खाए क्या है। पहली बार आए, टेंशन ले। हम कुछ बनवावत है। अरे यार, यह औकात ये देख। ए भैया, चुप। जा भैया, जौन मन होई बनवावा। बनवावत है, बनवावत है रे हम। जा, अच्छा, जा। आवत हम बनवावत है। भौजी मारे न अंदरवा गिरा गिरे। अरे यार, भौजी चाहे जवन करे, हम जान गए कुछ नहीं। जब राजू चीनी लेके आन देखत है। अरे, तू ही तो कहत रहा काजू कतरी, ए, काजू कतरी उठावा देखी। लेतन दुई पीस, राजू, इहो तो नवा थो मन। इतनी बड़ी काजू कतरी? अरे। ले भौजी, खाता है। हम ना खाबे, नहीं खिया काजू कतरी, खवा सब भरा है। अच्छा, चुप रहा। वो ऐसन मनई है, जब तोहरे संगे कतौ दुकाने पे खड़ा होई ना, तू अपना सामान लेत रहबा, जानत है अलग से पैसा दे के नाहीं परत। सोचही तू पैसा देबा त नगद नगद खइही, काजू कतरी लेही, कतौ पेड़ा उठाई लेही, अच्छा अच्छा चीज खइही। और जब अपना खियावे के होत, 5 रुपये के चीनी खरीदत हैं। तू ही तो कहा, "चला, चला, चला।" और हमें तो लागत भी खरीदो के ना आए होए। मांग के लेके आए हैं का कतौ? ई त ना बताई पाऊ, लेकिन पक्का जब एहर दुकान से कुछ ना हाथे झुलावत चला आएन, फिर एहर से लौटेन है, तब पता न कहाँ से लेके आवत हैं। बढ़िया बा, जैसे तू वैसे तोहार दोस्त। होइ सकत गाँव कुछ मिलता हूँ। हमें और भौजी के लिए खाली ये फंसाए है। देखा कुछ बनवावत घरे रहे सही रहता है। अब ना कूदबू कतौ एक टांगे के चली। हाँ, अब तोहरे संगे कभौ न आउब। हमरे संगे चले। संभार के बोल रे। हे बिट्टी क मम्मी, आई सुन तू भैया, हे। रुकी जा, तू का हुआ? अब हाँ जा, इन्हन के लगा मारा, बेटा गोदाड़ी भागत जइहीं। अरे भाई, काहे बेइज्जत करा? सुना, ऐसे ना है ना, पकौड़ी देखा बना दे तू, जौन है कुछ खाए पी ले, बेचारे बड़े दूर से आए हैं। पकौड़ी? हाँ। तोहई नदी गाड़ू लाज नाई लागत है, इतना गर्मी परत, बारिश भई बा, इन्हन लकड़ी कुल भीज गई, नदी गाड़ू पकौड़ी ना या खिया देबे रे सबके। काहे हल्ला मचावत है? हाथ दूर कर, मुँह जिन लगाया, हक के गाड़ धोवत हाथ मटियावत है। बड़ा आन है। कितना कुछ कहीं ना रहबू हमरेन। उ त कैसे अनिहारे अनिहारे में के पैदा होइ गया, नहीं तोहरे लगे गन्हात रहत के सोवई रहई। तू जा पहिले बनवा उठा पकौड़ी और ज्यादा बकवास जिन कर। पकौड़ी नहीं, आग बनाई देब। जा, जा, ये सब कैसे गए 10 घरे चीनी मांगे तब चीनी मिला है। धीरे धीरे बोला, काहे बेइज्जत जिन करावा। एन्हे सब का आवे कराए, सब फोन कई काई होतन, बताए होतन, माने व्यवस्था कई लेतई ने। बतिये सही, लेकिन अब आइ गए हैं त भाई थोड़े से जवन है इज्जत करानी पड़े। आज देखा बनाई के रच के। नाही, पकौड़ी उकौड़ी ना बनाई पउबई, सपने में जिन सोचे। तैयार भइल, हाथ जोड़ा चाहे यहीं गिर पड़ा, गोड़े गिरा, हम ना बनाई पाउब पकौड़ी। आउ एक मेहररुआ ताई बेराड़वा बोलाउता कान हो। आवाज वाज जिन बोला। रुक जा, अरे चल लवाई देते, रह जा तू, वहीं रह जा तू। बड़ी हरहत मेहरारू भाई का। का हुआ? ए! बोला आवा। नहीं आवा ना, बड़ा आया है। चल तही बताऊ बना, ना सबके आग लाग बाटे पेटे में। ओका धर मना के धर ओका। कैसे धरब, चला। रे मोरे, कहा तही रुक जा, रुक जा। कमा ना पकौड़ी खाए ना दिए, गाड़ा पकौड़ी खात जाबा। ए भौजी, ये बात। ओ भतार की काटा तू आई है, राड़ पकौड़ी खाबू? हम पकौड़ी ना खाबे तहार। बताए रहत गया तू सबे फाट पर, ऐसे मेहमान आवत हैं, पकौड़ी ना या खियाई देबई। मारब ये मोंगरवा सब है ना। का राजू घसीटन? घसीटन नाई कुल, कल्लड़ऊ नहीं त। अरे। जिंदगी जार देहन हमार एकदम। चुप रहो भैया, चुप रहो। चुप रहो, का चुप रही? ई उहे दोस्तवा जौने गणियम बवासीरिया भरा हा, जौन बतावत रहा हमका उहे या। तो हाँ यार, हमका या कौड़ी पकौड़ी जिन बनवावा, अपन मेहरारू लाइक वहीं लड़ा होता एक का? पीठ ना पड़े ना, त ऑपरेशन ना करावे के पड़े, बवासीरिया चुई जाए ना दिग्याड़ू। ए, कम बोला भैया। तू हो? हाँ। अरे, पकौड़ी चापई। हम पकौड़ी खाई ना आई रे, तब मन से दुगो गैस पकौड़ी बनवाई दे का? कहाँ तू उठत है? हाँ? ए, ए, मलकिन, बहुत ज्यादा होत इज्जत किया भाई। तू सबे आवत रहे, बताई के आवे, चाहे बहनोई हन तोहर आई जात गए है, उठ। ए, ए। बार बार हो नोच ले बाबा। एक का राजू मार, मार खिवाबित बुलाया ज्यादा है। होत। ज्यादा होत बा। अरे यार, तू खुदे अपने मेहरारू डरात है, 3 कोस लंबे। डराई ना का करी, पीही क्या? ए। के ना डरात अपने मेहरारू, तू ना डरात? हम का डराबे, लिया था खटियो ले जाबा हमार का? दाल खटियो के ले जाए, बड़ा नीक बहाई है। मोबाइल ले आई ना, इतना बड़ा पकौड़ी बिन मारत है, पकौड़ी खाई, हम पकौड़ी ना खाता हर, सारा एस पकौड़ी आई है बनवाई बदे। बड़ी बेइज्जती कराई दे। चुप रहता, न घर में बेसन बने, आटा बकाऊ बनाई देई, तेल है यही ना छिनारी के। का राजू घसीटन बेइज्जत करे भी नहीं, यहाँ मैं से बुलावत है। स्कूल मांगी। अरे, हे भैया, पांच जगह चीनी मांगे तब मिला है। कहो राजू। रोज कहत रहन हमरे घरे आवा साहब, सेवा के मौका दे, नपोरा दे, चरखा दे। पकौड़ा खाई ही। ये सेवा करवावत है। ए। चला जा, जा, अगर आपन इज्जत थाम है, निकल जा, जा तुरंत ही, और आज के बाद आया जिन। मेहरारू बड़ी दमदार पाए है भाई, हमरो मेहरारू को देख के यही कुल सीखे। अब नई नई शादी भई राजू। ए भाई, लिया जाता ना। का ओके हमका लिया जा भाई राजू, मुड़े के बार बिनवाओ एक का? लड़ाऊ जवन हाथ मारब ना, लिया जाता ना, नदिया गाड़ा नहीं त गांव भर में सब कितना बखाना था, गौर के मेहरारू पाई गया। तब इनकर बार कम होई हो, दाढ़ी कम होई गई, घट गई, धीरे धीरे यह चंगा हो। ए भैया, ए घट गई। ए भाई। ए भाई। अपने में साधु के लग जा तू तब। जा भैया, हाथ ए भाई, तो और डर लागे लाग। ए, ना। कहत रहे, जिन आओ, जिन आओ, इनका चला, काजू कतरी खाबे। काजू कतरी नहीं तो है, अब हाँ खोवा खियाओ। गाय बियान बिनरी खाबे छिनरी। निकल गए से। ए! तो से हम, तू सब हटबा कि नहीं? हटा जा, भाग। देखा दिन जा दोबारा। दोस्त कतौ का। एक बात सुन ले, तै आज बहुते बेइज्जती कराई दे हमार। तो का ना करियो? अरे, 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 एहर बतियो। हाँ, बोल, का हुआ? बेइज्जती आज तै बहुत कराई दे। अब ससुरारी से आवे दे, देखी कवन सारे आवत हन। कवन सारे आवत हन? आवे सारे जवन आए, तो का बतावत तोहर है। सारे आई रहन का? ससुरारी चला गया? आवत नाहीं त लइके दौड़त हूँ, जवन है छेना लइके दौड़बू, हला भैया, ला छाना छेना। हाँ, त हमार भाई ये छेना, तोहर भाई रहन के रहा? हमार ये गार्डन। तै बेइज्जत कराई दे। बेइज्जत कराई दे। ना घरे मीठा तेल बाटई, ना बेसन बा, पकौड़ी के थक बनाई, गाड़ी एक तोहरे बनाई दी पकौड़ी। अबे काल बेसन लिया रहे। काल लिया रहे। नाहीं, नाहीं, तै बनाई ना। हाँ, तो जौन ढकलवा ढूंसे रहा, के चापे रहा? हम नाहीं खाए रहे। और एक ठे दे, और एक ठे दे। तोर भरत नाहीं छोड़ी जवन है। हम बहुत परेशान है तोसे। नैहरे जात है? तो जा। जात है ये। जा नैहरे जवन है। चली जाई, चली जाई। जा। करियवा सुकर मनाव टिकी यही, सब का कहे चली जाबे तो थूकी दे मुँहा पे। बड़का आया नैहरे, अब अउबे ना, गोड़े गिरबा ऐसे, आई गोड़वा ऐसे धुरवा चटबा, तब जाइके हम अउबे, नहीं त अउबे न। हम सढ़ुआइन लियाई अब। सढ़ुआइन, अरे राम रे, मुँह देखी, देखी तो मुँह अजररवा मा आवा, रच के अजररवा मा आवा, न्याय दिखाता है हरावा। अरे राम रे, सढ़ुआइनिया पूछे, कल्लड़वा के करियवा, गुलाम जमुनिया के। अरे राम, करियवा जा मोटकी, जा। देखी करियवा हर देख, अरे राम, करियवा गुलाम अरे जा मोटकी। कोयला, करिखा, कोयला फैक्ट्री में काम करता बा। जा मोटकी, जा। जा। नहीं ते थूकी देता ही अब आउब ना। चल कटेस। चला जात गन कब से धाय पानी लेहे आवा, ई लेहे आवा, ऊ लेहे आवा। 15 घर गए छिनारी के मिलबई नाहीं किहा। आई यही राड़ लगी पकौड़ी खाई। मौसम बढ़िया देखी नाहीं चल देत गन पानी बूनी में। न इन्हन झुरान बा न लकड़ी। आवा।